जीजी। खुश रहा ललका, सदा सुहागिन रहा। और का बात बा, कैसन आज बड़े सुबेरे हमरे यहाँ उपराय परू हो ललका, का बात बा है? ए हे बड़की जीजी, तोहार खाना वाना बन गया का? हाँ ललका, खाना वाना बनाई भे, सुबेरे से उठी रहे, चुलबुल हमार स्कूले जाई ना, तो वही नाते जल्दी से हमके खाना पीना बनाई दी, ना हमार बच्ची भूखे रह जात है, तो यही नाते जल्दी जल्दी बनाई दिया, दाल चावल सब्जी रोटी वोटी बनाई दे, खलियाई गई ही। और बतावा, तोहार खाना पीना बन गया? ए बड़की जीजी, हमरे बाहिन न छोटकी देवरान आई हैं, तो नहीं बनावत चुनावत रहीन, त सुखे भैया कुकुर काट लेहे बा है, चलबू देखे हो नहीं? आय रे दादा, कैसे काट लेहेस हो ललका? कहाँ रहे सुखे भैया जो उन्होंने कुकुर काट लेहेस? और कैसन कुकुरवा रहा? पगलान उगलान त नहीं रहा? पागल कुकुर त नहीं रहा हो? ए जीजी, हमके त पता नहीं कैसन कुकुर काटेस। हमरे बगलिया जौन खंजाटी बुढ़ऊ रहेन, वही जात रहेन चिल्लात कहीं, "अरे कुकुर काट लेहेस, कुकुर काट लेहेस, आजकल कैसन कुकुर भए हैं, कुकुर काट लेहेस।" त हमसे नहीं बर्दाश्त भवा मोर जीजी, का बताई, हम बोल बैठे बुढ़ऊ से कि के के काट लेहेस कुकुर बुढ़ऊ? तो कहन कि अरे ओए सुखे कुकुर काटेस, और के के काटेस? तो इतना कह के वो चला गए, तो हमरे बर्दाश्त नहीं भवा, हमके चली तनी जीजी के तो पता हुए ना, चली बताई दी, और खाली हुई तो लियाई, चली तनी देख आई, यही नाते आए जीजी तोरे यहाँ। अरे बड़ा नीक किहू ललका बताए दू, हमके तो नाई पता रहा, हम सुबेरे से उठी कामे धाम में लगी है, बाहर में हम गबई नाई की है कि केहू हमसे बतावे। चला बड़ा नीक किहू, चला चला अच्छा देखे आई, तब खाना वाना पैक करी अपने चुलबुल के, बे तो खेलत बाहन तब नहवाई धोवाई आई ते। आई तनी दखिनहा बुलाई ली, नाई कहीं कि ललका जीजी दोनों जनी चली गई, हमके बुलाई नाई। हाँ तो का जाबू घरवा, फोन के बुलावा, देखा कहाँ है, ना आवे तब सब जनी चली हुई। हेलो, हाँ दखिनहा, हम ललका बोलत है। खुश रहा, खुश रहा। ई कहत है खाली बाहू, आई सुखे भैया कुकुर काट ले बा है। हाँ, मो बड़की जीजी जात रहे देखे तो हमके बुलाई ले तो हमके। हाँ, हाँ, उन्हीं किया चलते देखे उनके। चला ठीक बा, आवा, वही रस्तवा मिला, आवा, आवा। का कहिन ललका दखिनहा, का कहिन, कहाँ बाहिन? जीजी कहे ना कि खाली बाही, आवत है, वही रस्तवा मिली। चला हुई। चला बहिनी, चला, बड़ा नीक बा है सुखे भैया, कौनो काम काज पड़त है, कई आखिर कहा तो पहुँच ही आवत हन काम धाम करे। बहुत नीक बा है, ऐसे दुखे सुखे में न मनई जात, कौने दिन जाए। चला देखिए, चला। अरे पैर पड़त है तीनों भौजी हरे। अरे खुश रहा सुखे भैया, खुश रहा। ई का होई गवा भैया तोरे, कहाँ से कुकुर काट लिहेस? अरे का बताई भौजी, आजुक दिनो ही नाई हमार सही रहा। सुबेरे से उठा है, कुछ न कुछ गड़बड़ होत बा है। अरे सुखे भैया, कैसन कुकुरवा रहा और कहाँ रहा कि जवन तोहे काट लिहेस? अरे का बताई भौजी, कुकुरवा तो रोज हमरे यहाँ आवत रहा, यहीं बैठत रहा, हम सब कौरा ओरा देत रहे, परच गया रहा। त उहे पुरबहा भौजी के बिटिवा रही, हमके बच्ची और जाते रोटी वोटी लियोते दे दे बैठा पर कब से। उहे एक दाएं थोड़ से डाले खाए से, फिर डाले है, त हथवा से तनी ओकर मुड़वा उड़वा सोहराए है, त खेलत रहा हमरे सथवा। त उहे हमरे उ जौन बाहेन झगड़ू बबा, उन्हीं कहे रहन कि सुखे आइ तनी गेहुआ हमार छीट देते, जौन तोहार दिहाड़ी होए अपन ले लिहा। त हम सोचे ठीक बा है, बैठा है, जाई कम से कम छीट दे, नाई त कहीं कि देखा आई नाई, दू चार पैसा मिल जाए, काम काज होए। तो भौजी वही जाए लगे तो हथवा हमार गप से पकड़ लिहिस, जना हम झटक के ओके लम्बे भाग गए। नाहीं भौजी जौने हिसाब से उ पकड़े रहा ना, पूरा मांस उदार लेते। आय हो हमरे भैया, बतावा, शुक्र मनावा कि तू झटक दिया, नाहीं तो पूरा उदार ही लेते ना, 3-4 महीना पूजे में लागत भैया, और कितना कष्ट होते, कितना पिराते तोहके। बतावा, दहिजरा के नतिया, ओके तू खियाया पियाया, ओके मुँह सोहरावे लगा तो तोहे काट लिहिस। ए सुखे भैया, ओके अपने दुआरे पे हेठे मत दिहे, मरिया टांग उंग टूट जाए। बतावा, खियाए पियाए के ये नतीजा हो गई। यूं तो कुकुर बिलार मनई पाल देते, ईमानदारी से रहत हन। ये बतावा, जे खियात पियात तो वही के पुंगरा पकड़त हन। अई का बताई भौजी, आजुक दिनवे हमार नाई सही रहा और सुई लगवावे के बा है, वहाँ जाते सुई लगवाऊ, सुइया लगवा ली ना, कुछ दिक्कत परेशानी हो जाए तो वो कब है। हाँ सुखे भैया, सुई लगवा ले, सुई लगवावे जरूरी बा है। और आज सुइया लगवाए ला, फिर काल मंगलवार हो जाए, काल झरवा उरवाए लिहे। हाँ भैया, जुग जमाना बहुत खराब बा है, कुकुर बिलार पालब और ना पालब बेकारे बाहेन कुल। देखा था, खियाए पियाए के ये नतीजा हो, पोंगरा पकड़ लेहेस तोहार। शुक्र मनावा जना मांस ना उदारेस, नहीं तो कबाहत हो जाते तुहें। अरे भौजी, तू सब काहे खड़ी हो? आवा, बैठत जाई खटिया पे, आवा। अरे नाही सुखे भैया, पूछ लिया, उतने बहुत बहाए। उही कक्का दद्दा बहाए, सबका कहीं पतो हुई हुई आई है, मचोला चढ़ चढ़ बैठी है। अरे नाही रहत भैया, हम सब खड़ी है, ठीक बा है। अरे बैठे जा, पानी ओनी पी ले, चाय ओय पी ले जा, तब जात जा। ऐसे जात जाबू, कबू सुखे के यहाँ गए रहे तो सुखे चाहियो पनियो नाय पूछेन। अरे सुखे भैया, दुखे तकलीफे मनई आए, बस चाय पानी शोभा दे आए, मनई देख ताक के जाए अपने घरे दुआरे। ये खुशी वाली कोनो बात थोड़ी न बा कि चाय पानी पकौड़ी तोहर खाए। मनई रच के आई है तुम्हें देखे, दुख तकलीफ सुने, हमहू नाई पता रहा। ये ललका आइन कहीं सुखे भैया कुकुर काट लिहेस, चलत देखे चलत हूँ। तब वो भागत परान आए है भैया। हमहू नाहीं पता रहा भैया, हमके तो ललका दीदी फोन कीन, कहेन चलबू देखे, तो हम कहे का भवा, कहे कुकुर काट ले सुखे भैया के, तो वह हमहू भागत परात आए है भैया। चला बड़ा नीक किहू भौजी, अरे तू सब देख लूहू। अब का बताए, अब काट ते लिहे बा है, अब चलत ही सुई उई लगवाउब, झरवाउब फुकवाउब, जौन होवे होए होए। अरे का होए भैया, का होए, उल्टा सीधा मत सोचा, जौन कुल होए कुल अच्छा ही होए। अब काट लेबे, दवाई दर्पण करा, ठीक हो जाबे, कुछ उल्टा सीधा मत सोचा। अच्छा तो सुखे भैया हम चलत है ना, हमार चुलबुल बेटवा जाई स्कूल ले, तो उनके नहवावे धोवावे बा और थोड़ा टिफिन उफिन उनका पैक कर देना, वैसे चला जाई। ठीक बा भौजी, तब चला जा सब जनी। चलत है सुखे भैया, कौनो जरूरत हो तो बताइए फोन उन कइके, ठीक बा है? ठीक बा भौजी, ठीक बा है। हाँ दोस्तों, अगर वीडियो पसंद आए तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करिएगा। भैया, हमारे चैनल का नाम है बनवारी काका टीवी। हमारे चैनल पे थोड़ा सपोर्ट करिए भैया। अरे भैया, अरे वीडियो पसंद आए तो लाइक, शेयर, कमेंट और सब्सक्राइब जरूर करिए। तू लोग वीडियो देखत है और सब्सक्राइब नहीं करते, देख के निकल जात है। अगर हमरे वीडियो पे केहू नया हो भैया, अरे तो सब्सक्राइब जरूर करिए। चलो बहिनी ललका दखिना, चलो, सुबह सुबह बहुत काम हो, चलो।